लल्लू यार, चाय बनाओ बढ़िया, कॉफी मलाई मार के। यहाँ कितनी गर्मी है यार, कहे रहने एसी एक दुइ लगवा लेव, पैसा ना हो तो जाओ हमरे घर से दो तीन एसी लेके आओ। अतनी ज्यादा गर्मी है तो जाके कोई फाइव स्टार होटल में जाके खाओ जाए, या गरीब होटल में काहे खाए आए, चाय पिए आए हो? बहुत गर्मी है, आदत पड़ी है, का बताए। आदत पड़ी है? और का। अमीरन का गरीबन वाली आदत कब से पड़ गई? शुरू से ने हियें चाय पीत रहन, और तो हियें पी रहन, आदत पड़ी है। अब बचपन से अमीर नहीं हन, जल्दी में अमीर बने हन, करोड़पति। जल्दी करोड़पति बन गयो? और का। ऐसा भैया कौन बिजनेस करत हो तुम, हमहू तनिक बताओ। बिजनेस तो बहुत तगड़ा है, लेकिन 2-3 महीना भे करोड़पति बने। अंबानी टाटा वाला बिजनेस करी तो स्कीम हमरे हाथे लागी है। कौन भैया स्कीम लाग गई के? ए भैया, एक मलाई मार के चाय हमरी वाली स्पेशल लाओ इनके लिए, और दो भजिया ले आए वहाँ। को आओ तुम? हमरा भैया, अरे समझो अपना बहुत करीबी समझो। हाँ, करीबी न जानी न समझी, तुम्हारा नाव तो भी जानित न हम, तुमका कैसे हम बताई दे? हमरा नाम टपोरी लाल है भैया। भैया, हमरे लायक कोई स्कीम हो तो बताओ। सबका नहीं बताई जाती है। कौन स्कीम है भैया, कुछ हमरो भला हो जाए। तुम हमरे विश्वास करत हो? पूरा फुल विश्वास भैया, कसम से। भरोसा है? हमका बताओ, पूरा फुल भरोसा है। तुम अपन दोस्त हमका बनाए हो, तो हम तुमका बता रहे हैं। हाँ भैया, बताओ। एक महीने में पैसा डबल। एक महीने में पैसा डबल? हाँ, चिल्ला चिल्ला सबका बताए जो जाएगी यहाँ, तब है तुमका नहीं बता रहे रहन, चुपे रहो। क्या ऐसी कौन स्कीम है जो एक महीने में पैसा डबल हो जाती है? अरे वह स्कीम हमरे हाथे लागे, तब है तो 2 महीने में करोड़पति हो गए, पैसा नहीं ढेर लग गया है। अंबानी, अडानी, टाटा, ये सब का ऐसे थोड़ो अमीर हैं, वह स्कीम हमरे हाथे लागे, वह काम ये सब कोई करत है। तो भैया, हाँ। हमरे लायक कोई योजना हो, कोई स्कीम हो तो हमको बताओ, लेकिन गरीबन वाली स्कीम बताओ, अतना पैसा नहीं हमरे पास। कई लाख रुपया होई? 2-3 लाख दो, 3 लाख डबल करा लियो एक महीना में, 6 लाख हो जाई। अत्ता रुपया नहीं है भैया हमरे पास। अत्ता नहीं, 3 लाख नहीं है? यार, 3 लाख रुपया नहीं है, कोई इससे कम वाली योजना बताओ हमका। तुम हमार दोस्त आओ खास, तो हम तुमसे बता रहे हैं। हाँ। 1 लाख रुपया है? 1 लाख लागत हम गरीबे मर जेबे, बताई थे, कभू अमीर ना बन पेबे। नहीं है 1 लाख रुपया यार, का बताई हम। चलो अच्छा, उससे कम सस्ती वाली स्कीम है, तुम दोस्त आओ हमार, तो हम तुमसे कराए रहे हैं। बताओ, बताओ भैया। 80,000 हुई हैं। अरे यार, नहीं है 80,000 रुपया, का बताई? अरे यार, अब तुमसे दोस्ती करे हैं तो तुमका अमीर तो बनावे है गए। अरे हमरे बताओ, अच्छा, तुमरे दिर कत्ते हुई हैं? हमरे पास? हाँ। 50,000 रुपया हुई हमरे पास। जोड़ बटोर के हम 50,000 इकट्ठा कर सके थे। 50,000? हाँ। चलो, वही काम। अरे, अब तुम दोस्त आओ, तुमका बनावे के है अमीर, चलो, 50,000 जो है, हमका दे जाए भाई। ठीक है भैया, 50,000 रुपया हम दे देबे। के 50,000 के एक महीना बाद 1 लाख रुपया हो जी। हाँ, डबल करे का और का मतलब होत है? 1 लाख रुपया अगले महीने में 2 लाख रुपया हो जी। अरे हाँ, तुम पैसा लाओ, लाए हो यहाँ? अब हियाँ कहाँ रुपया, अत्ता रुपया बांध के चली थे, घर में रखा है। तो हमरे घर का ही दे जाए भाई, तुम्हें पैसा लेके आ जाए। तो भैया के संझा गई लेके? तनु जल्दी आओ ना, हम जो अगर गेट बंद हो गया फिर खुली नहीं। अरे, हम 4 बजे लेके पहुँचब। हाँ, 4 बजे आ जाओ। 4 बजे आ जाए? ठीक, ठीक। ठीक भैया, ठीक, चली दे। जाओ, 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 पैसा लेके आओ। 3 दिन से ढूंढ रहे हैं, कोई मुर्गा फंसे नहीं रहा, आज एक मुर्गा फंसा है। जाई जल्दी जल्दी पैसा इकट्ठा करी, कोई तरीके जुगाड़ करके उधार उधार लाइक 50,000 रुपया दे दी, 1 लाख रुपया हो जाए, अगले महीना 2 लाख रुपया, 2 से 4, 4 से 8, अब तो हम अमीर के बन जाए करोड़पति। लेकिन यार पूछे के भूल गए, कुछ गारंटी वारंटी पूछ ली जरा। ए भैया, भैया, ए, बुरा ना मानो, एक बात पूछी? पूछो, पूछो। ए, कुछ लिखित में देहो, कुछ गारंटी वारंटी कुछ? तो का गारंटी, का मतलब है तुम्हारा? 50,000 रुपया देबे तो का कुछ लिखित में कुछ गारंटी वारंटी? अरे जाओ तुम इसको जाओ, तो रह दो, पैसों में अमीर हो, हमका यकीन है भैया तुमरे पर, हमका भरोसा है तुमरे पर, पूरा भरोसा है। तुमका भरोसा है हमरे पर, यकीन है, तो बस बात खत्म है, का है गारंटी यार? नहीं, बस, गरीब आदमी वाली बात में है गारंटी, कोई बात नहीं। जाओ, पैसा लेके आओ। हमका पूरा भरोसा है तुमरे पर। ठीक, भरोसा है तो बस बात खत्म। खत्म। हम शाम का 4 बजे मिलबे। हाँ, हाँ, हाँ। वह बंगला के सामने। ठीक, ठीक, ठीक। तो भैया, होइ जइहैं डबल? अरे तुम इसको रहा दो, हमका पैसा। नहीं, नहीं, हम लेबे, पैसा लेबे, पैसा ले आ रहे हैं हम, ठीक? जाओ, जाओ, पैसा लेके आओ। जल्दी चले घर का, 50,000 रुपये के जुगाड़ आज होइ गा है। यो कहाँ रह गवा है? 4 तो इहदे बज गा है, यो कहूँ प्लान हमार समझ तो नहीं गा है जो भाग गवा है ना आवे। देखो, अउते होई, आई तो है नहीं। 4 बज गा है साले, कहाँ? आ गए, आ गए। आ गए भैया। ये है यार, बड़ा ढूंढे पड़ा हमका बहुत, लेकिन एड्रेस हम ढूंढ लेना आखिर। एड्रेस तो पूरा सही रहा यार। ला, है पैसा? चलो भैया, अंदर चल के गिन लो, चल के। का अंदर गिन ले? पैसा। पैसा पूरे हैं, गिने कौन जरूरत यार? तुम हमरे भरोसा करे, हमका तुमरे भरोसा है। लो देखे, ये देख ले हम लोग। देख लो। हाँ, हैं तो पूरे। पूरे 50,000 हैं भैया। हाँ, हैं पूरे। तुम कहि देहो, हम मान लेहन। गला हमरा सूख रहा, तनिक पानी पिया देते हो। पानी? हाँ, कुछ चाय पानी कुछ पूछ लो। चाय हम पीत नहीं दिन में। हम भैया रात ही पीत हैं 9 बजे बाद वहाँ कॉफी। हम वो चाय वाय नहीं पीते, इससे गला हमार सूखे लागे थे। तो एक महीना बाद अइबे भैया हम आए? हाँ, एक महीना बाद हम तो बतइबे करेन, एक महीना बाद डबल ले जाओ है। डबल मिली है? हाँ, हाँ, बिल्कुल। अरे, तो फिर ठीक है भैया। हाँ, ठीक, जाओ, जाओ। चले थे हम फिर भी। हाँ, हाँ, जाओ, जाओ। एक महीना बाद मिला बा? अरे हाँ यार, एक महीना बाद लिहे हुआ पैसा डबल। महीना होइ गवा है भैया, अब देखिए एक 50,000 के 1 लाख रुपया मिली है हमका। भैया, कोई है? अरे कौन है यार, बार बार दरवाजा पीट रहा है? क्या है बताओ? भैया, अपने मालिक का भेजो। मालिक? हाँ, कह दो टपोरी लाल आए हैं। अरे मालिक तो हम ही हैं। का मजाक कर रहे हो, मालिक तुम है ना? उनका सेठ के भेजो, सेठ का, करोड़पति सेठ का। हमें तुमको मजाक करते दिख रहे हैं हम? हमारा बंगला है, हम ही तो हैं मालिक इसके। अरे भैया, का बात कर रहे हो? वो जो पैसा डबल करत स्कीम, उनका भेजो। अच्छा। हाँ, हाँ। पैसा डबल करने वाले के पास आए हो तुम? उन्हें का बुलाओ भैया, कह दो टपोरी लाल आए हैं। तुमने भी पैसा दिया था उसको? और का, 50,000 पूरे। अरे वाह भैया वाह, पूरे 50-60 आदमियों के पैसे लेके भाग गया है वो। भाग गवा? हाँ। कहाँ भाग गवा? एक हफ्ते पहले ये बंगला हमसे बेच के गया दुबई। अरे भैया, यूं ना बताओ भैया, यूं ना बताओ भैया, हम बर्बाद होइ जीबे के हमका। कहाँ गवा है, यूं बता दो, कहाँ गवा है? बता तो रहे, दुबई गया है वो। भैंस जाओ, जाओ, बेच यहाँ, ये सन्नाटा वाटा यहाँ ना करो, आगे जाओ, दूसरे घर के आगे करो जाके, यहाँ ना करो, ठीक है? भैंस बेच के 50,000 रुपया इकट्ठा करे। हाँ, तुम आ जाते ना। भैया, हमरे चक्कर आ रहा। लुट जाते। अबे, चक्कर आएगो हमरे, अब का होई हमरा? अरे भैया, वीडियो अभी खत्म नहीं भई। अगर ई वीडियो में तुमका तनको मजा आवा होए, तो वीडियो कमेंट करके जरूर बताओ कि मजा आवा कि नहीं। और भैया, यूं बताओ कि ससुराल वाली वीडियो पसंद आए रही तुमका सबका, कि दहेज वाली अच्छी लाग रही वीडियो, कि घर का बंटवारा? घर का बंटवारा वाली वीडियो तुमका पसंद आओ तो वह तन की वीडियो बनाई जाए। कि ख्यातन मारपीट पसंद आवत है, जौन वीडियो तुमका पसंद आवत होए, वो बताओ, वह वीडियो बनी। वह पे बनाई जाए, फिर और तुमका जो अच्छी लागे वह बनाई जाए। बतावा करो। और सऊदी वाली अगर पसंद आवे तो सऊदी वाली बनाई जाए। सऊदी वाली, ससुराल वाली पसंद आवे तो बताओ, उमा हमका रोल बहुत बढ़िया मिलत है। कमेंट जरूर करा करो भैया। हाँ। कमेंट सबके पढ़ी तो सबका जवाब देती है। अगर यूट्यूब पर देख रहे हो तो जरूर भैया कमेंट किया करो सब लोग, ठीक है? सब्सक्राइब कर लो, फॉलो कर लो, जो फेसबुक पे यहाँ देख रहे हो। और यूट्यूब पर देख रहे हो तो यूट्यूब चैनल जरूर सब्सक्राइब कर लो, ठीक है भैया?